बाबा, बहुत देर ले लेकिन निहुराए रहे हो हैं। बाबा, जल्दी करो। हाँ, बस बस, तोहार काम जल्दी होइगा सब, ठीक है। बाबा, अब बियाह होई? हाँ, बियाह तोहार होइ जाए अब। अरे बिटिया, तू पैसा कहे हम जाइत है ब्यूटी पार्लर, हियाँ बाबा के लगे आवा है। खसको हियाँ से। ई किया, ई किया, आय, ई किया? बाबू, इनका जानित ना हम। बाबू, हम आई रहने, जौन लबर लबर गुरु हैं, हाँ। उन्हीं से अपन हाथ बिचरवा आई रहने। अरे, तो ई तोहरे सथवा जौन लड़कवा बा, ई किया है? आय? इका हम चिन्हबे ना करित बाबू। अरे भाई, हम तू बियाह करे आवा रहा ना, कहती हम जानती ना है ना। अच्छा प्रीति, ई लेकिन रोज रोज चोराए चोराए के मिले जुलब ठीक ना लागत है। हाँ, तो का करबो, चोरी चुप्पा काम कैसे रहत है? हम सोचत रहन ना कि बियाह कइ लीन जाए। ये सहा जानो, हमार बाबू मनिहे ना शादी के ताईं। अरे तो बस बियाह थोरो कहत हन, चलो भाग के कइ लीन जाए ना, तो मनिहे। तब्बो न मनिहे हमार बाबू। हाँ, इतना खैतड़, हाँ। बहुत बेड़ मनई है बाबू हमार। बेड़ मनई है? और का? उनका तो देखे सीधा सीधा बाटे। अरे बस ना तो पागल है का? हाँ। मतलब बहुत रंगदार, बहुत डेंजरस आदमी है वह। रंगदार है? और का, उनका रंगदारी चलत है। हाँ। अयोध्या जिला हिलत है। अच्छा। तब का हमरे बाबू से। तो कैसे ठीक है प्रीति? जैसे चलता है वैसे चले दियो। हाँ। हाँ। लेकिन ये से ठीक ना लगते, डरी लागत है मिले जुले में ना। चाहे जौन हो, अब का करबो, जब हमार बाबू मनबे न करिहें तो चोरी चुप्पा मिले के परबे करे। मनिहे, हमरे लगे एक ठो आइडिया बा। हाँ, तो हमरे लगे एक ठी बोडा बाय। अरे, हम सिम के बात नहीं करता हन। हाँ। दिमाग के बात करता हन हम। अच्छा। एक ठो हमरे अंदर एक ठो दिमाग आवा। हाँ। हम सुने हन एक जने लव गुरु आवा है। लव गुरु? हाँ, वो दुई प्रेमिन का जोड़ दियत ही मैं। अच्छा। मंतर मार के। हाँ। और उनके चेलवो आवा बा। अच्छा, तू गा रहा का चंदन उंदन लगाए हा? ई तो का कहत है ना, गवा रहन बगलिया, एक जनी सोहर गवावत रही ना। अच्छा। हाँ, तो हम नवरियान खड़ा रहन तो लगाए दीन। ठीक, ठीक। तो चलो नहीं लव गुरु के लगे, सगरो काम वहीं बन जाए। लेकिन हमार बाबू जाए न दिहे, अगर देख लेइहें ना तो हमें काट के बहाए देइहें। कैसे देखिहें? अरे कहाँ तोहार बाबू देख लीहें, कौनो है आत्मा आत्मा हो के भटका करत हिन। अरे हम जैसे घर से निकसी थी तैसे हमार बाबू चारों ओरिया नजरिया डाले रहत हिन। हाँ? तब का? एक काम करो, चलो फट से चली लव गुरु के लगे, टेंशन ना लियो, जौन होए हम देख लेबे। चला फिर, चला जल्दी चला, नहीं तो फिर का कहत हिन बाबू हमार देख लेइहें कहूँ ना, तो फिर। ठीक है, ठीक। यहाँ देखो, यहाँ प्यार मोहब्बत के बात होती है। चलो अब बताई तोहार हम, चलो अब तोहार बताई थी हम। कहा थे कि ब्यूटी पार्लर जाई थी, ब्यूटी पार्लर नहीं, हियाँ प्यार मोहब्बत वाली बात होत है, प्यार मोहब्बत वाली। अब बताई तोहार हम, चल अब बताई तोहार। तो हमरी पीटी के हो केवड़िया सैया जगावे लागे ना। बाबा, कुछ नवा गाना गाओ, ई तो पुरान होइगा बा। राम नाम नदिया। अरे का बच्चा? बाबा जी, गोड़ लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। बाबा जी, हम बहुत परेशान हन बाबा जी, हमार कष्ट हरो बाबा। का होई गवा? बाबा, इके बाप बहुत खैतड़ बाय। हाँ। और हमरे खैतड़ नहीं ना, रंगदार हैं। हाँ बाबा, वही रंगदार हैं। हम दू जने मोहब्बत करी थे, प्यार करी थे। अच्छा, अच्छा। इनके बाप मिले नहीं देता है बाबा। हाँ। बहुत दिन से चोरी चुप्पा हम सब मिली त है। हाँ। अब सोची थी हम कि शादी ब्याह कैली। हाँ बाबा, शादी करा चाहिए थे बाबा, कोनो उपाय लगाओ, बिहाव हाँ, उपाय तो है बच्चा। है बाबा? हाँ, उपाय तो है बच्चा। उपाय है? उपाय है, हाँ। हाँ, कष्ट दोनों जने खत्म कर दिए अब। हाँ बाबा, यही ताईं आएन हम। लव गुरु बहुत बड़ा नाम सुने हैं बाबा। लेकिन बच्चा, कुछ खर्चा लागी वही मा। खर्चा लागे? हाँ। कितना लागे बाबा? 1151 रुपया खर्चा लागे बच्चा। बस, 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 इतने लागे, ज्यादा नहीं लीत बच्चा केहू से। लाई हो 1100। हम एको चवन्नी ना लाई है। हाँ, लावा हन बाबा। लावा हो? हाँ। तो तोहार सही होइ जाए, सब ठीक होइ जाए। उपाय कइ दियो। हाँ, उपाय होइ जाए। और उपाय तो कइ दिए बच्चा, लेकिन कुछ शर्त है एहमा। का हाँ, तो बाबा? बताओ बाबा। आसमान के गर्मी चाही, सात कुआं के पानी चाही, और बर्फ के गर्मी चाही। इतना तीन सामान लागे तब होए। बाबा, कुछ बहुत ज्यादा बतावत हो। ए बाबा, ई बर्फ में कहिया से गर्मी होला? एकै हवन होए तब जाए के तोहार कष्ट मिटे ही। तब हमारे दू जने हाँ, तब मिल, हाँ, तो कोई दिक्कत ना है ना, तब मिल लेबा। बाबा, लेकिन कुछ ज्यादा बतावत हो, कुछ कम करो बाबा। चलो, तू बच्चा 551 दे दिहो। हाँ। तो ठीक हो जाए सब। ठीक बा। लेकिन जल्दी करो ना, हमार बाबू कहूँ देखिहैं ना तो। बाबा, कितना दे दिए इकट्ठा? 551 दे दिए बच्चा। 551। बाबा, काम होइ जाए ना? हाँ, हाँ, हो जाए, हो जाए, हो जाए, बियाह हो जाए। अरे, हो जाए बच्चा, परेशान न हो, एकदम बिल्कुल बहुत खुश। बरतिया चल गए बाबा? हाँ, हाँ, बच्चा, सब ठीक हो जाए सब, लेकिन जल्दी करो। लुकवाए के गिनी ही बाबा, बाबा बहुत चालाक होते। हमका पता है, लुकवाए गिनो, फट से गिनो। बाबा लियो, पूरा है। बाबा चली फिर? हाँ, हाँ, चलो बच्चा, चलो। ठीक बाबा। खुश रहो, खुश रहो। बाबा, और कम ना हो पाई? बर्फ के गर्मियाँ कहाँ मिले? हाँ बाबा, ई कहाँ मिले? ई तो ना ला पाओ बाबा, कुछ कम करो। 1051 लागे बच्चा, वो बर्फ के गर्मी हटाए देता है। हट जाए। हाँ, हाँ, वो हट जाए, हट जाए। 1051 दियो। दे। हाँ तो दियो, अब जब कुछ पावे का कुछ खोए तो परबे करे। हमें लागत बाबा गड्डी यहीं खत्म करवा दी। फालतू में बकबकाओ, दियो फट से चली। बाबा लियो। हाँ, ठीक है बच्चा। 100-200 ज्यादा है बाबा। हाँ, ठीक है बाबा, बच्चा जाओ, जाओ। हम बच्चा, हम बहुत खुश हन, तोरे ईमान से हम गिनते नहीं रुपया। चलो, ठीक है। बाबा, हमार कमाओ है यार। हाँ, हाँ, ठीक है, हो जाए, हो जाए, हो जाए। जाओ। काल मिलो बच्चा। ठीक है बाबा, ठीक बाबा, ठीक। काल मिलो। आज के तो जुगाड़ होइगा। हाँ बाबा, आज के जुगाड़ होइगा। हाँ, ऐसे का दुई मुर्गा फंसा करते ना, तो मजा आ जात, रोज के जुगाड़ बन जावा करते। चलो, कहूँ का कहीं चला जाए, कहूँ आर्टी पार्टी हुए, कुछ दारू मुर्गा के जुगाड़ व्यवस्था बनी, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल। लबलबाए बाबा की जय हो, जय हो, जय हो। खुश रहा दादा, खुश रहा। बाबा। हाँ दादा, बताओ। एक ठी काम करावे का है, होइ जाए? हाँ, होइ जाए, चाहे जौन काम कराओ, होइ जाए सब। सही में? हाँ, हाँ, होइ जाए, होइ जाए, होइ जाए, होइ जाए। बताओ। हमरे एक ठी बिटिया बा, हाँ। उ पता नहीं कैसे कैसे मिले जात है। और हमें बताए दिया कि हम ब्यूटी पार्लर जाए थे, पता नहीं काव काव करत है। हम आज देखे न ठो लड़का से बतियात रही। वही के दोनों जने दूर करावे के बा। बताओ, काव करियो? हाँ, दूर होइ जाए, होइ जाए, होइ जाए दादा। खर्चा लागे कुछ तो होइ जाए। कितना लागे, कितना लागे? अरे, 1151 रुपया लागे, ज्यादा नहीं। चलो, ठीक है। लेकिन कमावा होइ जाए ना? हाँ, हाँ, होइ जाए, चलो, होइ जाए, होइ ठीक है। हमार कमावा हुए, चाहे ले। ले बच्चा। और काम होइ जाए ना? हाँ, हाँ, काम होइ जाए आपके। कोनो सामान वामान? हाँ, सामान लागे। कौन सामान लागे, बताओ? आकाश के गर्मी लागे, सात कुआं के पानी लागे। हाँ। और बर्फ के गर्मी लागे। जैसे और कम होइ जाए बाबा तो? और कम तो बहुत मुश्किल है बच्चा, और कम तो बहुत मुश्किल है अब। हाँ। जैसे कुछ पैसा ले लेते हो और कुछ कम कर देते हो सामान वामान तो? हाँ, सामान कुछ कम हो जाए, पैसा लागे, 551 रुपया लागे। ई लियो। अब होइ जाए ना? हाँ, होइ जाए, होइ जाए, होइ जाए। चलो ठीक है, तो सब ठीक होइ जाए अब। चलो ठीक है फिर। तो यहाँ आई फिर? काल मिले हमका। तो यही मिलबो चौरिया? हाँ, हाँ, चौरिया मिलब काल, का कहथिन, ई सब का कहथिन, सब कारोबार होए, और वही में जो तुहूँ आ जाए, वही लगते तोहरो कार होइ जाए। चलो ठीक है। हाँ। फिर चलिए तो फिर। हाँ, ठीक है, जय हो बाबा। खुश रहा। तो बाबा, रुपयवा एक्के खानी है। अरे रखो बच्चा, रुपयवा कनी दू नंबर ना गिनो, नंबर गिने से का मतलब बा? नंबर ना गिनो। अब देखो, दुई कस्टमर आए, इतनी रुपया होइ गए। हाँ, हैं? हाँ। ऐसे दुई चार कस्टमर और मिल जाते तो कितना मजा आ जात। काल हवन उवन होए, काल दुई चार जने और मिलिहैं। और का? हाँ, आज के काम का कहती सब लोहा है। चलो, काम बढ़िया बन गया। वाह रे कलयुग, वाह रे। हमें बताए दई हैं कि जाइत है हम ब्यूटी पार्लर, और ब्यूटी पार्लर के साथे पता नहीं काउ काउ हमें सिखाए जात हिन, पता नहीं काउ काउ पढ़ाए जात हिन। हम जैसे पाइत वैसे सुन लेत ही। आज देखेन तो आज आवे तो मिल जाए, बताए तो उनके हम। हमें इतना दिन होइ गवा, आज तक केहू नाहीं कुछ करिस हमरे घर मा, लेकिन ई पता नहीं काउ काउ करत है, नाक कटाए दे एकदम लागत है। ए, हिया, हिया, हिया। हिया, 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 बैठ, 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 बैठ। का बाबू? बैठ, बैठ, बैठ। कहाँ गए रहे हो? कहाँ गए रहे हो? कैसे, कैसे बतिया करत हो? आय? बाबू, हम गए रहन ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर गए रहे हो कि कहूँ बतियाए गए रहे हो केहू से? आय? नाही बाबू, हम कहूँ ना बतियात रहन। नाही, हम देखे नाही। आय? वो फेशियल करावत रहन ब्यूटी पार्लर मा। पता नहीं कैसे कैसे बतिया करत हू। अब आई हम देखेन बतियात रहू। कवन लड़का रहा, आय? कवन लड़का रहा? केहू ना रहा बाबू। नाक ही ना कटाई हमार, बताए देन। अगर गांव भर में हमार नाक कटी, तो समझे रही फिर। बाबू, तोहार नाक ना कटे, लक्ष्मण हइये ना है ना। अगर हमार नाक कटी, तो समझे रही फिर, तोहार हम बताए दीत है। बाबू, अगर तू शक करबो तो हम फांसी लगा लेब, जहर खा लेब, मर जाब। आय? अच्छा, रह दियो, रह दियो, हम शक न करबै, केहू और रहा होए। चलो, कौनो बात नाहीं ना, केहू और रहा होए। जाइत ही ना। जाओ, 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 जाओ। देखत हा, हमें यस यस पढ़ाए दियत हिन कि हमें जैसे कुछ पता ही नाहीं ना। अब आई हम देख के अउते हन, कौनो बात नाहीं ना। अब देखो, हमार भला लव गुरु बाबे करिहैं, वनहीं से जाइत ही मिलित ही अब्बे। तो आज हवन वन होए, वनहीं से मिलित ही, तो हमार भला होए। जैसे भाई मनिहैं हइये ना। अब्बे देखो, हम देखित ही। बाबा। हाँ बच्चा। वो दोनों आए नहीं, प्रेमी और प्रेमिका? अरे, अउते होइहैं अब्बे। लबलबाए बाबा। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। बाबा आइ गए। आइ गए, अच्छी बात है भैया। ठीक है बच्चा, खुश रहा। बाबा, अब हमार दुनो के हाँ, हाँ। विचार दियो। ठीक, ठीक है। दे दियो, बस हमार दुनो बियाह हो जाए। तू दोनों जने बच्चा ध्यान लगाओ, हम मंत्र पढ़े चलत हन अब। ध्यान लगाई? हाँ, ध्यान लगाओ, बैठो। आँख मूंद लियो, आँख मूंद लियो। हाँ, मंत्र पढ़त हन अब। मूंदत तो रहे ना, अंधार हो तो देखात नहीं का? अच्छा, मूंदो, मूंदो। लबलबाए, लबलबाए, लिबलिबाए, लिबलिबाए, लबलबाए, लबलबाए, लिबलिबाए, लिबलिबाए, लबलबाए, लबलबाए। ई का बा, लिबलिबाए? अरे बच्चा, आँख खोल दियो, हमार मंत्र कट गया बच्चा। ना। बाबा, लबलबाए का रहा है? अरे हम अपन मंत्र पढ़त हन बच्चा। ए, ध्यान धरो। हाँ, हम अपन मंत्र पढ़त हन। लबलबाए बाबा। खुश रहो। बाबा, हाँ। कमा होइ जाए? हाँ, हाँ, कमवा तोहार होइ जाए। तो हवनिया? हवनिया बस शुरू बाय। है? हवन शुरू है। अच्छा। हाँ। बच्चा, तू दोनों जने ऊपर मूड़ करो अपन। बहुत देर ले निहुराए रहो बाबा। मंत्र संपन्न होइगा बच्चा। चलो, हाँ। ठीक है अब? हाँ बाबा, बियाह होइ जाए हमार। हाँ, बियाह होइ जाए तोहार अब। अब बियाह होइ जाए हमार तोहार। आए? बाबा, बहुत देर ले लेकिन निहुराए रहे हो हैं। हाँ बच्चा, संपन्न होइगा। बाबा, जल्दी करो। हाँ, बस, बस तोहार काम जल्दी होइगा सब, ठीक है। बाबा, अब बियाह होइ हाँ, बियाह तोहार होइ जाए अब। अरे बिटिया, तू कहता कहे हम जाइत है ब्यूटी पार्लर, हियाँ बाबा के पास लगे आवा है। आय? इसको हियाँ से बाबू। बोलो। हाँ, हमार बाबू हुआँ जो रंगदार है अयोध्या जिला के। अरे, तब कहे हम जाइत है ब्यूटी पार्लर, हियाँ कहाँ बैठी है? आय? हियाँ कहाँ बैठी है? अब ई किया, ई किया, आय? ई किया? बाबू, इनका जानित ना हम। तू ना जानते तो इनके साथे कैसे बैठी है? आय? कैसे बैठी है? बाबू, हम आई रहने, जौन लबर लबर गुरु हैं, हाँ। उन्हीं से अपन हाथ बिचरवा आई रहने। अरे, तो ई तोहरे सथवा जौन लड़कवा बा, ई किया है? आय? इका हम चिन्हबे ना करित बाबू। ई का तू कहती हो, तू हमका ना चिन्हती हो? हम तोहे ना जानित। तू हमें ना जानती हो? अरे, हम तोहे कैसे जानी? देखत हा बाबू, ई पता नहीं का का सोचत है। अरे, अबहीं हमहू तू बियाह करे आवा रहा ना, कहती हम जानती ना है ना। झूठे मूठ के लाछन लगायो ना, नहीं तो हमार बाबू के जनते नहीं, अयोध्या जिला के रंगदार हैं। अब तोहे हम कूची जाउब अब्बे, तू कहाँ घूमत हवा, केकरे साथे घूमत? अरे, ई हमार बिटिया है, तू का बताई, राम, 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 एक से एक गुड़ खिलाए दिया तू सबही हमका। कूच डारो बाबू, जैसे सपक में अरे, कूच डारो तो। अरे, तू बता, तू बदल गई। हम कहाँ बदल गए? झूठे काहे लाछन लगावत हो? तू ही तो आई रहो लव गुरु बाबा के लगे बियाह करे हमरे साथे। हम आई रहन अपन हाथ बिचरोता का, हम जनबे नहीं करी तै के हो। या हुए दे, वो तो लड़किया साफे बदल गए। बाबू हम अरे यार, तोहिन राव का वही मिला रहे हो, तोहिन बतियात रहे हो। अरे यार, तोहिन त हमका बताए कि हम जाइत है ब्यूटी पार्लर, त हियाँ यहर वहर बातचीत करत नहीं आए, बियाह गवन पहुँच गयो। नाही बाबू, एका हम जनबे नहीं करी। अरे जानत ही बाबू हम कहे। केकरे घर के हो तू, बताओ, केकरे घर के हो? चुन्ना लाल के बेटवा होई। चुन्ना लाल के बेटवा हुओ का पता। छिपावा ना, सही सही बताओ कि चुन्ना लाल के बेटवा होई हम। हाँ, तो लाल लाल मिलत ना भाई। का बताई हम, तुहै दो जना का हम कूची डाउ। अच्छा चल, चल अपने, चल घरे, घरे चल, घरे चल, घरे चल। अब मार दे ये तो बाबू रे, हमें, अब हमें मार दे ये। अरे हम तुहै कूची डाउ बप्पा, यही लठिया से कूची डाउ। ए, बचाए ले रे। अब्बा हम हमका छोड़ दे, हमरे हाथ न लगो, बता देत ही। ये हुए देखो, ये तो बदल गए। हम तैका जानित ना तब्बा। वह हम का बताई। केकरे घर के हुआ? अब्बा देखो हम, तुहै हम मार खवाई थी। ए, गाँव वाले। दादा, ए, मारो ना। ए, गाँव वाले, अरे, तुहै हम, तू हुआ बतियात रहे हो ना? आय, तुहै बतियात रहे हो ना? नहीं। तुहै हम कूच जाओ बप्पा, गाँव वाले के बलवाए के अब्बा तुहै कुचवाए दी थी। चलो, ये, अरे, बस तुहै हम कुचवाए दी। अरे, हे दादा। गाँव वाले साथे कुचवाए दी तुमका। चलो, चलो, अब्बा हम तुहै कुचवाए दी। हे चलो। दादा, छोड़ दियो। का छोड़ दी? अब्बा तुहै गाँव वाले हमार छोड़ दई है। चलो, चलो। छोड़ दियो दादा। अब्बा देखो हम कुचवाए दे तुमका। चलो, नहीं दादा, चलो। छोड़ दियो। अब्बा, छोड़ दो दादा। चल, चल। एक से एक आजकल का बताई हम, एकदम मारेन जीव कच्चा कइ देहेन, नाक कटाए देहेन। एक तो हमरे बिटिया वहो नाक कटाए देत हमार, राम, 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 एकदम मारेन जीव खराब कइ देहेन, राम, राम। एसे पहिले हम चला गवा होतेन। जियो भगवान, कैसे दिन दिखायो। जय हो प्रभु।